कहो बुढ़ऊ, अबहीं तक बेरनिया नाहीं उखारी भया तोहरे सब? तोहसे कहे रहन कि बढ़िया नीक नीक काम करे वाले मनई गिन के लाया, ई तू बुढ़वन का गिन के लाया मजूरी पे। अरे भइया, देखत है, ऐसा है, सब मनई जवन है, चला जात है ठेका बैठावे, हियाँ मजूरी पे केहू मिलत थोरउ बा। अब ये बुढ़वा उढ़वा जवन मिला है, वनई गिन ले है जान्या। अब बुढ़वन का कमजोर ना समझा, एनहू सब काम करे मा आगे हैं, मेहररुअन से तो ज्यादा ही करत ही। हाँ, बुढ़ऊ तो देखत है केतना काम करत है। 4 घंटा होइगा सबेरे से बेरन उखाड़त, अबहीं तक बेरनिये नहीं उखाड़ भया तोहरे सब। अरे और मनई नाहीं गिने हा हो बुढ़ऊ, खाली यह दुइ ठी बुढ़वा गिन ले हा। अरे भइया, गिने तो हई, दखिनाही कहे रहन, राम खेलावन के मेहरारू कहे रहन, राम जीवन के पतोहियो गिने रहन, मेहरारुए अबहीं तक अउबे नाहीं करिन। अरे, कै बजे आवत जइहें सब जनी? मजूरी गिनाए हैं तो टाइम से आई जाए के चाही कि हुआँ बाबा जी के लंगर खुला बा कि जेके जब मन कहे तब आए। अरे, आई जइहें, अब्बे बनवारी बेटवा आई जइहें, मेहरारून के जनते अहा, बिना मेकअप सेकअप के घर से बहरे निकरती नाहीं। अरे, धान बैठावे के ताईं आवे के बा कि हुआँ बेजारी में जाए के बा, मेला देखे मेकअप कइके अइहें? यही के मारा कहत रहे मटका तुहसे कि जाए के अपने सरियर के गिन लिया मनई, बढ़िया जवन काम करत हे। तू इन्हन लफंगवा के चक्कर में कहियो कि जा, उन्हें छेदी काका से कहि दिया, उन्हें बैठवाई देइहें मनई गिनवाई के। इन्हन सारे अब देखा कई रोज लगाई देइहें 4 बीघा धान बैठावे में। अरे बैठ जा ए चुलबुला के बप्पा, धनवा काहे परेशान होत हा? बेरनिया उखारन दियल पे ही टाइम लागत है। अब बैठावे का बा, दनादन पहटा ले, चार पहटा में खतम हो जाए 4 बीघा धान। चला, तो अब्बे देखते है कैसे चार पहटा में तोहरे सब खतम करत है। अरे बनवारी बेटवा, तू चिंता ना करा हो, धनवा तोहार बैठ जाए, काहे परेशान होत हा तू? अरे बनवारी भइया, धनवा तोहार बैठ जाए, ज्यादा टेंशन ना लिया। टेंशन हम लेबो ना करब, सारे टेंशन तोहरे सब लिहा। चाहे चार पहटा में बैठाया, चाहे 40 पहटा में बैठाया, आज पूरा 4 बीघा धान हमार बैठ जाए के चाही, नाहीं सारे एक्को रुपया मजूरी दियब ना, ई जान लिहा। हाँ? बाकी तू जाने, तोहार ई मनई जाने। अरे भइया, मजूरी काहे ना देबा यार, ऐसे गरीब मनई के पेट पे लात मरबा, इतना मेहनत करवावत हा, अउ कहत हा मजूरिया न देबा। अरे छेदी काका, बेरनिया उखाड़त जा, तोहरे सब मजूरिया मिल जाए, तोहरे सब काहे परेशान होत हा तू? ये तो बस वैसे बोलते ही रहत है, इनका बोले दिया। तो सब काम करे रहा फटाफट जाने छेदी काका। अरे दुलहिन, देखत तो अहा, कमावा तो करत है हमरे सब। का हुआँ तोहरे खेतवा में लड़के सोवत थोरो बाटी? हाँ, हाँ, छेदी काका, उ तो हमहू देखत है काम करत हा। अच्छा, जल्दी जल्दी तनी हाथ चला लिया, बेरनिया उखाड़ लिया, और जल्दी चल के बैठवावा धनवा जाने। ठीक बा दुलहिन, ठीक बा, उखरवावत है, बेरनिया उखर जाए, अब बैठाम ज्यादा टाइम ना लागे। हाँ, हाँ, जल्दी करा छेदी काका, जल्दी करा। हाथ चले रहा, चले रहा, बैठाए रहा, बैठाए रहा, जल्दी जल्दी। हाथ चलाए रहा, चलाए रहा। इतना मजे मजे बैठावत हा तोहरे सब, जैसे कुछ खाइन पियन ना आया है। एकदम मरे मरे जैसे ऊ बैठावत हा। आ देखा पीछे लल्लन के खेत पूरा बैठ गवा, खाली एक कोन बचा बा। और केतना मनई है? खाली चारे मनई है, चार पाँच। तोहरे सब 10-10 मनई है, तब अबहीं एक कोन ना बैठाए भया। अरे भइया, बैठावत तो हई हो, केतना तेज बैठाई दियई। सबेरे से पूरा बेरन उखरवाए दुपहरे तक, यह नाई कहा कि लावा कुछ घुघुरी टुघुरी पहुँचाई दी, खरमिटाव वरमिटाव। ऐसे भूखे पेट ही मरवावत हा। ए लखा बुढ़ऊ, ई खरमिटाव फरमिटाव के बात ही नाई भई रही। मजूरी पे लाए हैं, धान बैठावे हियाँ, तोहरे सबका खवावे पियावे नाई लाए जाने। ए जा बनवारी बेटा, तोहरे कस मनई तो ए दुनिया में कहूँ ना आए हैं। और सब मनई गिनत हे, धान वान बैठावे तो खरमिटा उरमिटा के व्यवस्था करत हे, आ तू राजू कुछु नहीं खवाया पियाया। बुढ़ऊ, हमें ज्यादा कानून ना बतावा जाने, धनवा बैठावा जल्दी जल्दी, नहीं त एक्को मजूरी टजूरी मिले ना तोहरे सबका। बैठावत है भइया, बैठावत है, मशीन ना है गा है, एकदम मार रेलम रेल लगाए हा। अरे घुरहु के मेहरारू, अरे घूंघट काढ़ के शरमा ना, बैठावा जल्दी जल्दी धनवा। ए, शरम वरम ना करा, जल्दी बैठावा, नहीं तो मजूरी जान लिया कटी जाए तोहरे सबके। एक, दुई, तीन, दुई, पाँच, दुई, सात, तीन, 10। 10 मनई अहा तोहरे सब। कुल 4 बीघा धान हमार 2 घंटा के अंदर बैठ जाए चाही, नहीं जाने रहा। 1 रुपया मजूरी दियब ना, सब जने कान खोल के सुन लिया। हाँ, बनवारी पांड़े नाव बा हमार, बनवारी पांड़े। ए बनवारी भइया, बैठावइ दिया सानित मार के हमरे सबका धनवा, का तू राजू आइ के हियाँ परपंच बतावे लाग्या देश भरे का। सरपंच नहीं बतावत है सुखवा सारे। हाँ, सही कहत है सारे, जल्दी जल्दी बैठाइ दिया, नहीं जाने रहा, 1 रुपया सारे मजूरी मिले ना। रे तेरे के, कहाँ आए के फंसी गया नी बनवरिया खेते में सारे का। अरे सढ़वाइन, ए सढ़वाइन, जल्दी जल्दी बैठावा हो। तोहार पाटा तो सबसे पीछे बा, मनई 4 कोस दूर पहुँच गया भाई, तू यहीं अहा। अरे बैठावत हई जीजा, तू तो और मचाए अहा। अब हम जल्दी जल्दी ना बैठाए पाए तो काव करी? ए, काव करे से काम ना चलाए वाला बा सढ़वाइन, 4 बीघा धान बैठावे के बा पूरा, ऐसे बैठावा तो 4 दिन लगाई देबा तोहरे सब तो। जल्दी जल्दी बैठावा, देखत ही है या राम खेलावन के मेहरारू केतना फास्ट बैठावत ही है। चलाए रहा जल्दी जल्दी हाथ, बैठा रहा जल्दी जल्दी, चुलबुला के माई तहूँ हाथ चला जल्दी, नहीं तो एक जगह पसर के खड़ी होइ जाती है तो वहीं से घुसके के नाम ही ना लियत है। अरे चुप रहते है, दिमाग ना खराब कर, हाँ। जैसे आलू गाजर या कि जल्दी जल्दी कइ लिया। हाँ, धान बैठा मेहनत लागत है कि वैसे होइ जात है। अपना बैठ के हुआँ प्रवचन दियत है, आग बैठाओ पे पता चले। ए मटका, प्रवचन ना दियत है, हम देखत है कैसे बैठावत है मने भाई। मने भरोसा ना है ना, सबका देखे के रहत है के कैसे बैठावत बा। हाँ, सुन लिया जा सब जने, सबके ऊपर हमार नजर बा, के के हाथ केतना तेज चलत बा। काम चोरी जे करे तो जाने रहा, ओके मजूरी पूरा कटाव कइ दियब। काम धाम कुछ करे के ना आए हैं हियाँ, देश भरे का नखड़ा बतावे। उहे निहादी बा, काम के न काज के, दुश्मन अनाज के। आज चले रहा, चले रहा, जल्दी जल्दी बैठाए रहा, चलाए रहा, रुका ना, शर्मात ना जा, हाँ। शर्माए से कुछ हुए वाला नाई ना। जेकरे लागे शरम, ओके फूटे करम, कहा नाई ना। आ ओकरे बाद बनवारी कह दे है मजूरी कम। हाँ, तो सब जने जल्दी जल्दी बैठावा, एकदम मन लगाए के। अरे मोरी माई हो, ई का बा हमरे गोड़वा में काटत बा भला? अरे भौजी, देखियो, जोंक वोक तो ना लाग गए? अरे मोरी मैया हो, जोंक की। अरे मोरी मैया हो, जोंक, अरे चुप रहो, बचावा। ई का कहत है रे मटकी? मेघवन की नाई कूदे काहे लागिस? ये धान बैठावे आया है कि डांस कराए? चुप तोरी मेहरारू का। मटका, हियाँ खेतवा में कहाँ जोंक लाग गई है? अरे सारे सुखा, तोरी ऐसी के तैसी। सारे तू धान बैठावत है कि यहाँ जोंक लगवावत है सबके? जोंक जाए सारे ताल तालाब में लागी है कि यहाँ खेतवा में लागी है तुम्हें जोंक? अरे भैया ने भौजी तो कहिन कि गोड़वा में कुछ काटत बा, तो हम सोची कि जोंकिए लाग गए। चुप सारे, चुप्पे रहा सारे, सानित मार के धान बैठवावा और सारे ज्यादा ई देश भरे कबोधन न बतावा। अरे जा सुखे भैया, तुम तो झूठे डरवाए दिया हमका। मैं का डरवाए दिहन भौजी, हम तो बस इतना ही कहन कि जोंक ना लाग गए बा, अपने तो खुद ही लाग गयो, हम का डरवाएन। बैठावा जल्दी जल्दी, नाचे काम ना चले। हाँ, वहीं पूरा खेत परे बा बाहरी। हाँ, बैठाओ बे सुखा, बैठाओ, बैठाओ, जा हो, जल्दी जल्दी सब। बैठाओ जल्दी जल्दी, नहीं तो बनवारी बोल बोल दिमाग चाट लेइहैं। हाँ, चला रहा जल्दी जल्दी, हाँ, चला रहा फटाफट। अरे, अरे भैया, इधर बरसे लाग। अरे, चला भागा जा भैया, चला भागा जा। अरे, बरसात में भीग जावा जाए। हाँ, भाग जाओ, तो छेदी काका, भाग जाओ, सुखे भैया, भाग जाओ रे, नहीं भीग जाबी। हाँ, चला भौजी, चला वहीं राम खेलावन के मड़ाई पर ही लुकाई जावा जाए। रे मटकी, अरे कहाँ भागे रे मनियवन का लइके, अरे धनवा कैसे बैठे रे कूली?